ई जरे जाए बहिनी, जब से अलगे भएन छोटकी पतुआ कए महिया ई, तब से सारा काम करित है। ये ठंडी महिया बुढ़ापी मा हमसे सपरत नाई। चौका बर्तन, खाना पानी, गोबर कंडा, सारा काम हमहीं से करवावत ही। का मजाल है छोटकी दुलहिन कि एक तिरिन एहर क वहर उसकाए लिए, झड़ुइये उठाए लिए, झड़ुइये मार दिए, सारा काम हमहीं करित है। तिन्ने सब जने का पाल पोस के एतना बड़ा किहन हम, यही दिन रात खटी कि इन्हें सब जने का सइत माँज के खवाई हम। महामाई परे जाए, यस बेटवा, यस पतुआ पहियर। आवे उछिंद माई इन्हें सब जनी कहिया उठाए लइ जाए, तो हमें कौनो दुख दर्द नाई हुए। सारा जवानी हमार बीत गए, बुढ़ापा आइ गए, पता ही नहीं चला। इन्हें सबका पैदा कइ के, पाल पोस के, खवाए पियाए के एतना बड़ा किहन, हमरे बुढ़ापे सहारा बने का। ये भतार काटो आई जान के घर का ई, अरे ये भतार काटो जौन हई तौन हइये ही, हमार लड़िको उछिंद होइ जाए का भगवती माई ले जाए। यह बाप महतारी का बंटवारा करवाए दिस। यही बेटवा के सामने हमें नौकरानी बनाए के राखे ही, सारा काम करित है। ई टुकुर टुकुर दहिजरक पूत देखत है, अगर तनिको तरस नाई आवत कि यह बुढ़ापा पर हमार महतारी कौन मेर सारा काम करत है। हे बेटवा, जौन आज गति तोहरे दूनो परानी हमार केहे हो, तुहू कहिया औलाद देहे है? जब तोहरा औलाद तोहरे दूनो जने महिया बंटवारा करिहैं ई, और जौन गति हमार केहे बा तहार मेहरारू, उहे गति जे तहार बेटवा पतोह करे ई, तब माई का दुख दर्द का तुहे एहसास हुए बेटवा। ए बूढ़ा टूढ़ा, अबहीं तहार नाश्ता नाई बन के तैयार भय? लावत है दुलहिन। ए बूढ़ा, जब तक तोहरे साथे रहेनी, एक काम हमार देर होइ जाए, पछर जात रहा। नौ पुस्त तक हमार नैहर सासुर तू नेवतत रहू, आज इहे तुहै करक परत बा, त तहार छाती फाटत बाटे। सबेरे से दुपहर होइ गए, अबहीं खाली इनका नाश्ता तैयार भय है, और खाना पीना, कपड़ा लत्ता, मजना धोना, सारा काम बूढ़ा टूढ़ा का परे बाटे। ए बूढ़ा, खड़ी होइ के टुकुर टुकुर ताको ना, ले चलो, हमरे मर्दे का नाश्ता दियो। हमार मर्द नाश्ता कई के जाए ड्यूटी, कमाई के लइके अइहैं, त घर में बैठ के खाबू, नहीं का घर में हियाँ खाबू? ए बेटवा, लियो खाई लियो, जाओ काम पहिर, देर होती है। पकौड़ी तो बहुत बढ़िया महकत है। हे बेटवा, हमें पता है तहार पसंद, यही नाता वैसे बनाए है। बस बस बूढ़ा, ज्यादा दुलराव ना अपने बेटवा से। हे दुलहिन, जा ये कुल्ला चहिया हमहू पी ली। ए बूढ़ा, हमका के चहिया पकौड़िया लाई के दे, पहिले हम्मे दे दो, फिर जाओ खाओ। हाय अम्मा, लाई के अपने पतोहियो का दे दो, वो खाई पिए, फिर जाओ तू आपन खाओ। लावत है बेटवा, देत है। अबहीं 10 दिन भए अन्हे आए, ताकत का एक बोतल शीशी लइके आएन है कि लियो पी लो, ताकत आई जाए, तब्बे ये जांगर चोरावती हैं। जिस जांगर चोराई थी, तिस भगवान जानत है। हे भगवान, अपने लगे अब हमें बुलाए लियो, अब ई दुख हमसे नहीं बर्दाश्त होत है, अब हम ना जी पाइब। बूढ़ा के कसरी निकरत है, तो अब हमें मजा आवत है। जब तक बूढ़ा साथे रहेनी, तब तक बूढ़ा बहुत सासपना देखाए रही, बहुत हमें परेशान की, सुख चैन से नहीं रहे दी। अब बूढ़ा कसरी निकरत है, तब हमें बहुत मजा आवत है। अब हम सासपना देखाइत ही, बहुत सासपना देखाए रहू, अब जैसे करनी वैसे भरनी, अब भोगा बूढ़ा। ए मलकिन, तब तक पकौड़िया लियो, हमरेन मा खाओ। ए जी, तू खाई लियो, जाओ ड्यूटी, बूढ़ा हमें खरती लावत हैं। दुलहिन, ए दुलहिन, पतोहू, ये पतोहू, आज 10 बज गए, पतोहिया हमें खाना नाई दिहिस। का हुए बाबूजी? भूख लागी है दुलहिन, खाना ना देबू? भुलाए गयो बाबूजी, आज एक महीना पूरा होई गए, आज से तू छटका कै में रहबो, बूढ़ा हमरे कै में रहिहैं। अच्छा अच्छा, ठीक है पतोहू। अच्छा अच्छा, एकर मतलब जौने दिन अदला बदली होए, वह दिन हमरे सबका खाना पानी नहीं मिले। जाई देखी, मलकिन कहिया हियाँ पठे दी, हम अपना हुआँ चला जाई। ऐसे मलकिन से मिलो लेई, का जनी हमरे मलकिन खाए पिए हैं कि नहीं। बूढ़ा, ए बूढ़ा। का हुए दुलहिन? ए बूढ़ा, एक बाल्टी कपड़ा धरा है, वका धोई दिहु, और बर्तन है वका माजी दिहु, और घर दुआर बहार के लीप सैत दिहु, और गोबर जायु पाथी आयु, और जायु गोरुन खरती हरियरा ले आयु, फिर एकरे बाद महिया तुहे संझा का वह जाएक बा। हे दुलहिन, आज हमार तबीयत ठीक नाई है, तू ही आज कमवा कर डरतिउ, कहाँ जाती है उ? बाप रे बाप, जहाँ हम जाई तहाँ इनसे पूछ के जाई, कहाँ जाइत है, कहाँ नाई जाइत है। अब हम कौनो जरूरी नाई समझित बूढ़ा तुहसे पूछब कि तुहसे पूछ के जाई। तू हमरे साथे है, हम तोहरे साथे नाई है। और कान खोल के सुनी ले बूढ़ा, कहतिउ तो दुई कौर खाना बनाए लेतेन। हे बूढ़ा, बूढ़ी अहू तो बूढ़िन रहबू, जवानी नाहीं होइ जाबू खाए पी के। जेतरा काम कहित हई, ओतरा काम कर धइ लिहू। अब हम जाइत हई। छोटकी दुलहिन, छोटका बेटवा हमार राखिस है अपने साथे, हमें नौकरानी बनावे खातिर। का मजाल है, एको दिन इनके सब जने अपना उसकाई लिए। सारा काम हमही से करवावत है। यह बुढ़ापी बेरा महिया हमसे एको दिन उपसत नाई, एतना ठंडी बाय। लागत है कि हम चली बसब यही ठंडी मा, अब हम बचब नाई। माई बाबू के बखरी में बटौवल भइल, जे आपन रहल वो बेगाना भइल। अरे, अरे, अंगनू क माई, ई का देखित हई हम? अरे, ये हमार अंगनू बाबू, तुहे हम एक महीना होइगे नाई देखेन। हमार अँखिया तरस गए रही, हम तुहे नाई देखेन, इतना दिन होइगे। एकदम से तू दुबराई गयू और तोहार तबियतियो नाई सही लागत है, का भय तुहे? अरे का बताई तोसे अंगनू क बप्पा, जब से छोटकी दुलहिन के हम आएनी, तब से छोटकी दुलहिन हमें नौकरानी बनाई के रखे हई। झाड़ू, पोछा, बर्तन, खाना, कपड़ा, लत्ता, गोबर, कंडा, सारा काम हमही से करवावत ही। सुख से दुई कौर इतना करे भैया तब्बो नहीं खाए का देती। हउआए रहती, चिल्लुआए रहती। अब का बताई तोसे अंगनू बाबू। इनके दोनों परानी का ई मजाल, बूढ़ महतारी का मुँह नाई देखिस हमार बेटउआ, ओकर मेहरारू नौकरानी बनाए रहा, सारा दिन काम करवावत रहा, तो चलो कौनो बात ही नाई है, लेकिन हमरे बेटउआ का अँखिया फूट रहा, ओका तो अपने महतरिया के बारे में ही सोचे के रहा। हाँ दीदी, करवाइत है ई बात। ए काका काकी, लियो दीदी का फोन आया है, बात कइ लियो। हाँ, हेलो बच्ची। हाँ अम्मा, नमस्ते। खुश रहा बिटिया, दूधन नहा पूतन फलो। रोत काहे हउ अम्मा? कवन दुख तकलीफ तुहे है? दुइ दुइ बेटवा, दुइ दुइ पतुआ, तोहरे बेटवा भइयो कमाई के आए हैं, बढ़िया बनाए बनाए दिए थे, ये खटिया बैठे बैठे खात हबू ठंडी महीना। कवन टेंशन है अम्मा? काहे रोत हो? कौन परेशानी है तुहे? अरे हमार बच्ची, तू हमसे पूछत हू कि तोहार कौन हाल है? अरे तोहार छोटका भइया भौजी हमें नौकरानी बनाए देहे हैं बच्ची। अरे अम्मा, ई काव कहत हउ? हाँ बिटिया, तोहार माई सही कहत ही। ये घर मा अलगी बिलगा होई गए, दुई चूल्हा होई गए। हम तोरे बड़का भइया भौजी के में रहेन और तोहरे अम्मा तोरे छोटकी भइया के महिया रही। ई का कहत हउ बाबू? ए हमार बिटिया, हम तो तोरे बड़के भइया भौजी के में रहेन, हमें कौनो दुख तकलीफ नाई रहा, हम आराम से खात पियत रहेन, हमें कौनो दिक्कत नाई रहा। लेकिन तोरे माई का बच्ची बहुत दुख रहा, बहुत तकलीफ रहा ये ठंडी महीना मा। तोहर छोटकी भौजी एकदम से इन्हें नौकरानी बनाए देहे रही, एकदम से झुराई के रहठा होई गई ये हमार बच्ची। अब तोहर माई ज्यादा दिन चलिहे नाई, एकदम से झुराई गई। ई कैसे कहत हो बाबू? आखिर महिया सरहा कुरवा तोहरे तो हुए, घर दुआर, जगह जमीन, हिस्सा हैसियत कुल तोहरे बनावा तो हुए, उनके चारों जने के बनावा थोड़ा हुए। तो कहि दियो चारों जने से कि जब तोहरे चारों जने हमें टाइम से खाना नहीं देबो, पानी नहीं देबो, हमें रहे नहीं देबो, हमें नौकरानी बनाई के रखबो, तो तोहरे सब जने निकल जाओ हमरे घर मा से। तोहरे सबका हिस्सा हैसियत कुछ नहीं देब। जब सीधी अंगुरी घी ना निकरे बाबू, तो अंगुरी टेढ़ा करो। अब देखो ई सब लाइन पर आ जइहैं। ठीक है केहू बिटिया, तू भला हमें चेतावनी दे दिहू, हमरे तो इतना दिमाग नहीं रहा। आवे दियो ई, फिर अब सब जने का रिमांड मा हम लेत है। सही कहो हमार बिटिया, इतना तो हमरे दिमाग मा नहीं रहा। हे अम्मा, रो ना तू, तोहरे सब कुछ बनावा हुए, करा धरा हुए, उनके सब जने के काव हुए। जब तुहे कौनो जरूरत लागे, हमें बुलायू, तुरंते हम आई जाब। जैसे कहे ना वैसे करियो अम्मा। का बताई काका काकी, तोरे सबका, तोरे बेटवा पतुआ का पूरे गांव भर मा बुराई हुअत है। सब थुकत है कि कौन मेर इनके बेटवा पतुआ है, जौन बाप महतारी पाल पोस के इतना घर दुआर बनाई के इन्हें सब जने का यह जगह पर कीस, वही औलाद अपने बापे महतारी के बंटवारा कइ दीस। पूरा गांव के मनई थुकत है काकी। का करी बच्ची, थुका वाला करम के है, तब सब थुकत बा, बुराई बतुआत बा। अच्छा काकी, अब हम चलित हई, नहीं आइ जइहैं छोटकी भौजी तो खूब गरियाइबो करिहैं हम्मे। हाँ चलो बिटिया चलो। बड़की दुलहिन, ए छोटकी दुलहिन, निकरत जा बहिरे चारों जने। का भा बाबू, काहे इतना चिल्लात हो, काहे इतना गुस्सा मा हो? अबहीं तक हमरे बूढ़ी बूढ़ा बहुत ही चुप रहेन। ए का भा बुढ़ऊ, बतइबो कि चिल्लाबे करबो? ए छोटकी पतुआ, जब से तू हमरे घर मा आई हुई ना, तब से हमार घर नर्क बनाई दिहू, नर्क। हमार बड़की पतोह है, यह घर का स्वर्ग बनाए रही। पूरा हमार हंसता खाता खेलता परिवार रहा, और जब से तू यह घर मा आयु तो हमरे घर का बंटवारा किहू, बूढ़ी बुढ़ऊ क बंटवारा किहू, भाई भाई बंटवारा किहू, सबका बंटवारा कइ दिहू, हमार घर एकदम से बर्बाद कइ दिहू छोटका तू। ए जी, ई देखा, ई तोहर माई बाप का कहत है, इनके दोनों जने के जबानी में तो लगामे नहीं है। तहार तो सास रही, लेकिन ई जौन हमार बेटउआ है, जा ससुरऊ, तहार तो महतारी रही, तू अलग भयो, आपन महतारी अपने लगे राखे हो, तू अपने महियाई तो नौकरानी बनावे खरती, तोरे आँखी फुटहा बरा रहा, सारा काम महतारी बूढ़ तहार यही ठंडी महिया करत रही, और तोरे दोनों जने बैठ के आराम से खात रहे हो। ई का कहत हो बाबू? तो का बिना करे खाए का मिल जाए? शरम करो, शरम करो। ई बूढ़ महतारी का उमर है, तोरे दोनों जने का सही तो माज के बनई के खवावे, खटिया पर बैठ के खाओ। अरे तोहरे नाई बुताती रहा, नाई कह सकत रहो, तो साफे जवाब दे दे हो तो। अबहीं ये बूढ़ बाप के हाथ में, शरीर में इतना ताकत है, अपने मेहरारू का कमाई के खवाए सकत है, और हमरे दोनों जने खुद भी खा सकित है। तोहरे टुकड़ा पर पड़े के हमें कौनो जरूरत नहीं है। देखत हो जी, तोहरे बाप महतारी के बुढ़ौती पहिया खून उगलत बाटे, जवानी चढ़ी बाटे, कौन में तड़ातड़ जवाब दियत है, अपने मेहरारू का कमाई के खवाए ले जइहैं। बाबू हो, तोरे दोनों जने बुढ़ाई गए हो, अब तोरे सबका फर्ज बनत है बेटा पतोह का देखभाल करो। तो कान खोल के सुनी ला ससुरऊ, यह घर से आपन बोरिया बिस्तर उठाई के और दोनों परानी यह घर से निकल जाओ। हमरे लिए तू मरी गए हो, हमरे बस खाली एक्के बेटवा पतोह है और तोरे दू जने नाई हो। ओहो, ये बुढ़ौती में बुढ़ऊ का देखो, कितना छठियान है। अब एक काम करो बुढ़ऊ, चुपाई मार के जहाँ हो वैसे रहो, ना ये बुढ़ापी पर अगर हमार हाथ उठ जाए ना, ते गाँव जवार के मनई यह कहिहैं ना, ये बुढ़ौतिया में ये पतोहिया बुढ़वा कहिया मार दिहिस। हरामखोरऊ ससुरऊ, तू खड़ा होई के तमाशा देखत हो। तोहरे सामने तहार मेहरारू तोरे बाप मतारी क हाथ उठावे कहती है, ई मेर कहत है, और तू ई मेर मेहरारू के पल्लू महिया बनी गए हो कि तुहे सही गलत नहीं देखात है। हरामखोरऊ, हट जा हमरे आँखी के सामने से, नहीं उठ जाए हमार हाथ अब। यह मन कहत है कि उ झापड़ मारी कि झौरियाई के गिर जाओ, लेकिन तोहरे ऊपर हाथ नहीं उठाइब हम। यह हम चाहित है कि तोहरे दोनों परानी हमार घर छोड़ के यही लागे हमरे घर से निकल जाओ। हे बाबू, तहार बेटवा होई, अब आधे का हम हिस्सेदार हई, जितने हम नाई बोलित हई, उतने तू हमरे सिधाई के फायदा उठावत हो। तोहरे दोनों परानी आधे के हिस्सेदार हो, और क्यों हमरे नाई है? बड़को बेटा पतुआ तो हमार है, वहू सब जने तो खड़ा है, वह सब जने तो कोटवक नाई बोलत है कि हमहू आधे के हिस्सेदार हन। ससुरऊ, खाली बस तोहरे दोनों परानी का है। अरे बाप रे बाप, ई का होत है दादा? जौने औलाद का पाली पोस के इतना बड़ा किहन बपई, वह औलाद अपने बाप के सामने कौन मेर बात करत बाय? हे भगवान, लागत बा मर जेरा निकल जाए। अब नहीं बचब, अब नहीं बचब दादा, अब हम, अब चल बसब हम। तो ठीक है बाबू, सुनी लियो, जब तुहे इतना अपने धन पर घमंड है, तो तोहरे एक्के बेटा पतुआ है, तो यही लागे तोहार घर द्वार छोड़ के हम निकल जाइत है। ठीक है जी, चलो निकल जावा जाए। बुढ़ऊ के टुकड़ा पर पले का हमें कौनो जरूरत नहीं है कि इनका ताना बोली सुन के हम यह घर में रही। ए भौजी, अब तोहार भय राजम राज, अब तू करो मजा। तू यह चाहत रहे हो ना कि सब घर द्वार छोड़ के चला जाए, हम ही फैलारे रही, तो जाए चाहिए अब हमरे सब जने। सरहा कुरवा का मलकिन तू ही भयू, अब रहा दोनों परानी राज बसारी लियो, जात ही हमरे सब जने घर द्वार छोड़ के। ए देवर जी, ऐसे ना कहो, हमें कुछ नहीं चाहिए हिस्सा हैसियत, हमरे लिए तो परिवार से बढ़ के कुछ नहीं है। बस करो भौजी, अब ज्यादा दिखावा के नाटक ना करो। ए अंगनू बेटवा, ए दुलहिन, आज से तू ही हमार बेटवा, तू ही हमार पतुआ हुओ, और तू ही हमरे दोनों परानी के सेवा करो, तोहरे कुल हुए, उनके सबको कुछ न हुए। जब वो हमरे सबको नहीं है, तो हमहू उनके नहीं है। ए बाबू, हमें कुछ नहीं चाहिए हिस्सा हैसियत। हम जौन करे क होए, जौन तोहार सबके सेवा बर्दाश्त वैसे करब। ई अकलंक लइके हम ना रह पाइब। यह गांव जवार कहे ई कि बड़की पतोहिया बड़का बेटउआ अपने बूढ़ा बुढ़ऊ कहिया पलझाई के सारा हिस्सा हैसियत लइ लीस, उन्हें सब जने कहिया घर से निकाल दीस। हे बाबूजी, हमें हिस्सा हैसियत के कौनो लालच नाई है, हमें कुछ नाई चाही। जौन नून रोटी हमरे सब जने खाब, वह तोहरा दोनों परानी का खवाइब हम। उनके सब जने का हिस्सा हैसियत दे दो बाबूजी, हमें नाई चाही। ए दुलहिन, ना जाओ घर छोड़ के, अपने बाबू के बात के बुरा ना मानो। हमें तो कोनो बुरे नहीं लाग बेटवा, भले हमें नौकरानी बनाई के राखी, जाए दो, उनके बात छोड़ दियो। ना जाओ बहू, घर छोड़ के ना जाओ दुलहिन, नान भर एक लड़का लइके कहाँ जाबू? ए बूढ़ा टूढ़ा, जहाँ बैठी है वहीं चुपाई मार के बैठी रहो। तहर नाटक सब हमें पता है। अपने बुढ़ऊ कहिया अपन धन लइके रहो। हमरे दोनों परानी घर द्वार छोड़ के जात है अब। ए दुलहिन, अपने बेटवा हे अम्मा, हमका ना समझाओ, समझावे को तो अपने बड़के बेटवा, बड़के पतोह कहिया समझाओ।